दखिनाही, ई दिया काहे का पकौड़ी हुए, काहे का पकौड़ी हुए? भाटा बैगन के हुए कि कथू और के हुए? तो लंबा लंबा जैसे हरा मिर्चा का पकौड़ी। अच्छा हमार बड़की जिज्जी, काव लाई तुहें दई गई और काव तुहें नाई बताई, तो जानी नाई पउती हुए। खाव एक आध कवर काटा तो जान पइबू जिज्जी। हाँ, बहुत चतुरी बाटियो। एक कवर काटी, खाई, मिर्चा हुआ तो हमरे भब्भाए, आ तहरन का मजा आवे। ए ललकी, तई एक ठो चखता, चखता एक ठो। हे जिज्जी, हमरे चखे में दुविधा है, दुविधा। जब हम चखेन खाएन, हमें पसंद आइ गए, तो यतरा कुल साड़ी दुलहिन के। हाँ, उन्हीं खातिर लायन है। आ जब हमरे तीत लाग, नुअन ज्यादा लाग, आ नाही पसंद परा, तो जिज्जी हो यक्कहु ना दियब दुलहिन का, चाहे तू रिसही रहा, चाहे तू नाराज रहा। ई का हो ललका जिज्जी, रिसही और नाराज कहूँ दो होइगा? अरे कहा कि चाहे नाराज रहा, चाहे खुश रहा। हे जिज्जी, ये काम करो ना, बूढ़ा का बुलाई लो, बूढ़ा का वनही चीखैं पहिले, नतुआ के हाथ का बनावा पकौड़ी। अरे वाह अम्मा, अम्मा हो, ओ अम्मा। अरे जिज्जी, आज खाए वाए नाई हो का? गटइया नाई चलत तारे जिज्जी। आ ज्यादा शंका हुए ना, त रह दे, ना खाओ, ना खाओ। देखा हम काव बनाइत ही, यका खाओ। कैसे वका खाई रे दखिनाही घुघुटाई? तोरे हाथे के बनावा खात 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 त हमार उमर बीत गए। आ हमार पतोह आए बाटे, अब ओकरे हाथ के बनावा खाना खाबे जाने। का रे दखिनाही, तोरे सौक चर्रान बाटे, आय? सौक चर्रान बा तोरे? हमारे नतहा घर मा ही, त तै काहे खाना बनावत ही? उहे सबसे कहुआइबे बाटियो कि नतहिया आइगे त ओकरे हाथे खाना नाई केहू के नीक लागत, अपने खबो बनाए बनाए सब खात ही। अरे अम्मा, ऐसा कौनो बात ना ना, वह पकौड़ी छान के लाए हैं, बड़की जीजी का दी है, वरना शंका लागत है कि बैगन के पकौड़ी है कि मिर्चा के पकौड़ी है। अब बताइबे ना कि कौन चीज के हुए, त ऐसे शंका शंका खाना कौन मेर खावा जाई अम्मा हो? अरे टेंशन ना ले दखिनाही, कहन ना कि पकौड़ी पियाजी का बनाओ, अब बंधा गोभी का बनाओ, फूल गोभी का बनाओ, आलू का कचौड़ी बढ़िया बनाए के लाओ और चाय मस्त बनाए के लाओ। अम्मा हो, वका कुल हमरे खाए लेबे, एका ले तू खाओ। वका कुल तू खाए लियो अम्मा, कुल खाए लियो, एक्कौ ना छोड़ियो। हाँ, हमरे ना खाबे। मटकना हथिया हथी नन्ना नाऊ, बेटवा पतह वाली होई गयो, बाकी तमीज नाई आवत है, तरीका ना है कि खाए पिए वाली चीज कौन मेर का केका दिया जात है। मने हम कुकुर बिलार हुई, कुकुर बिलार हुई, ऐसे बहाए के हमरे अगवा पहुँचाई है। लीला तुही हथियो, हमें ना खाए के बा। अरे ये हमारे बड़की जीजी, हमारे बड़की जीजी, सुना तहार पतोहिया ने। बस, बस खबरदार चटकीला, जो हमरे पतोहिया के बारे में कुछ भी कहियो। हरदम तू एक एक बात सुनावत रहत है। तहार पतोहिया बगियावा में खड़ी बा, तहार पतोहिया फोने में बतुआती बा। का मने काज दिन भर फोने में लाग रहत ही। अरे तया बहिनी, का करे? अबही नई नई बाटी, अपने माई दादा के छोड़ के आई है, त मोह नाई लागत है। त बतियाई लेती तिनची अपने माई दादा से, भैया भौजी से, बहिन बहनोई से, सखी सहेली से, त कवन पहाड़ टूट परत है? हमरे करैया नाई हिन, हमरे टहल कई लेत है, घरी में बतुआई लेती। अरे नाई हमार बड़की जीजी, चटकीला बहिनी जौन कहती जौन बतिया सही न कहती। इतना के अपने माई दादा से बतुआतो ना बतुआते तो सबके सामने बतुआत है जीजी हो। उनकई देखा जब होई, जब कहूँ खमिया कोने, कहूँ जइहें डेहरी कोने, कहूँ घरवा में से निकर जइहें पियड़े के आड़े लुकाए का बतुआइहें। ई कवन मेर बतुआवा जाता जीजी माई दादा से? अच्छा ई बताओ जीजी, कहियो उनके माई दादा के फोन आवा, आ तू का दीहिन कि लियो मम्मी हो, हमरे मम्मी पापा से बतियाई लियो। हाँ, हाँ, और का हमार बड़की जीजी? उनके महतारी का तो कहा ही के रहा, तुमसे बतुआ ही के रहा कि समधिन ह, हमारे बिटिया अबही कौनो तौर तरीका नाई जानत ही, और घर में हमरे दुलहिन बहुरिया नाई रही है, पतोह अबही हमारे नाई आए, तो कौनो ढंग नाई बाटे तो सम्हारेव, अपने बिटिया मियर समझेव, नादान ही, कौनो गलती किहे तो हमरे बिटिया का माफ किहेव। कुछ ना कुछ तो दुलहिन के अम्मा का बतुआ ही के रहा जीजी। दखिनाही के बतिया का तिनका गौर करो या हमारे बड़की जीजी। अरे बहिनी, हम सोचित है कि जैसन हमार सास हमरे सथवा किहिन, वैसन हम ना करब अपने पतोह के साथे। ई ना कहे के रहा कि हमार बुढ़िया हम्मा सतावत ही, वही नाता नाई ख्याल करित है कौनो चीजी का, कौनो बाती का कि दुल्हनिया का करत ही, का नाई करत ही। हाँ मटकनौ, तुहे हम बहुत सतायन, बहुत परेशान कियन, तोरे एतना दुख के पाई। तब भाई त देखते नाई, झुराई के लुकड़ी भय बाटी, चलै का तरसत ही, दम नाई बाटे, हथी नन्ननऊ। अरे बड़के जीजी, हमार बतिया के सुनबो? काकी हो, हे काकी, अरे जीजी का पतोहिया फरार होइ गए, फरार। फरार मतलब भाग गई। बाकी चटकीला बहिनी, तू ख्याल राखियो कि तू कुटाई जाबो बहुत कस के, तू झूठ बोलत हियो। हमार पतोहिया अभी भीतरा से बोलत रही है कि अम्मा हो चाहवा ले आई, पकौड़िया ले आई, पकौड़ी बनावत ही बाटे गोभी के, चाह बनावत ही, अब लेके आवत ही, तू पियो खा बैठो। अरे वही बगिया में हम देखे आई थी, वही बगिया में देखे आई थी, अपने यरवा के सथवा खड़ी बाटी तहार पतोहिया, जीजी है। दौरी के रोका, नाई कहूँ भाग भुगाई गई ना, तो ना कहू कि चटकीला बताई नाई। तुहसे हम कहियो नाई कहन कि बड़की जीजी अपने पतोह पे ख्याल रखा, बहुत फोन बतियाती ही, लुकाए लुकाए बतियाती, बाकी तू हमही का गलती ठहरायो। यह कहू कि चटकीला तू झगड़ा लड़ावती हो, हमार घर बिगाड़ती हो, बाकी ऐसन कोनो बात नाई है। तरन का आँख खोले के मारा हमान है, तरन का बलावे, चला हमरे साथे, चला। अरे तनी मजा में चला हो, मजा में चला, तू तो हम ही चाह। हम का कहत रहन ना, मुझको अपने गले लगा ले, ओ मेरे हमराही। अरे आओ, आओ, भाग के हमरे सथवा भाग के चली, त तुहें गले लगाइब कायदे के। अहीं गले लगाइब ना, कहूँ के देख देखाई ली है, त सारा किया धरा हमारे बंटा ढार होइ जाई। इतना महंगा टिकट हम लेके आ हई। तुहें हम प्लेन से लेके चलब, उड़ लिए प्लेन से लेके, जाने के तुहें हेरे खोजे पाई ना। चले भाग चले, चले भाग चले पूरब की ओर, चले भाग चले। देखा, देखा बड़की जीजी, देखा। अरे हे, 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 कहाँ भागी जात हू, हे दुलहिन? आई गठरिया मठरिया में का ले जात हू? हमार चीजिया गहना रुपया पैसा कुल बांधे जात हू। अरे भागो दादा, भागो। अरे जानू, भागो, हाली भागो, हमरे सब पकड़ी ना जावा जाए। अरे भागो, तना माल पानी लेके फरार हुआ के बा हमरन का, जल्दी भागो। ये हमारा जीजी छोड़ियो ना, छोड़ियो ना जीजी, पकड़ लियो, पकड़ लियो ना, कुली धना बटोरा जाती ही। चलो भागो, भागो, तू कहाँ तक भागी के दूनो जना जात हो? तहरन का हम छोड़ नहीं सकता ना, तहरन का पीछा हम करब, चाहे जहन्नुम तक जाबो, तहाँ ले हम पीछा करब, छोड़ नहीं सकते ना है। अरे मोरी मैया, तब तो चटकीलिया बहिनी कहत रही, बाकी हमरे बतिया नाई